अरे अब होइगा कि नाई, तनी भर नाहियो कहि दिहा करो कब से दबाइत है। काहे? बिचवा में रुक रुक दबायो है, कोनो ई तो है ना कि बराबर गोड़ दबायो। जब जब बतवाए लागन है तब तब हाथ रोकी का मुँह ताकी का बतिये सुन्यो है हमार। और थकी गयो, कहत हो अरे अब नहियो कहि दिहा करो, कब से दबावत हो। हो तो कोनो बात बतवाए लागत हो तो तहार मुँह ताके लागित है हथवा रोक के। तब उहे तो हमहू कहत हई कि जब जब बतवाइत है तब तब हथवा रोक के मुँह ताकत हो और कहत हो अरे अब नाही कहि दिया करो, कब से दबाइत है। हिय जमानत है नौकर बीबी का। खूब गठा था, ई करिया नरदहवा, अरे मेहरारू का गोड़ दबावत है रे, धसी गए। धसी नाई गए, तू धसाई दिहु, आई गई चक्कम। ओ देखो दतुला बुआ का, मने वो हमार गोड़ दबावत है कि सड़िया सम करत रहे। हम ही कहन कि गोड़वा का नड़हरवा टंगिया पूरा देखात है, सड़िया खींचे दो तनी भर तब खनवा खाओ। तो वह हमार सड़िया खींचे लाग रहे। जाओ दतुला बुआ, जवन फुफ्फा से करावत रहे वह हम जानत ही। हाँ देखा, तहार फुफ्फा हमार गोड़ वोड़ नाई कब्बो काड़िन। नाई काड़िन तब तो यहाँ आयु, काड़ता तो वहीं रहते हो। हाँ ही रे दादा हो, देखो मर्दे से गोड़ दबावत ही। अरे बपई, अरे दादा कोयला दाई, मर्दे से नाई गोड़ वोड़ दबावे के चाही, कवन मेर ही हो। ई तो कहा हम यहाँ से डोलन नाई, नाई तो अब कोयली हम ही का लगावत कि तू ही गई चुंगली कइ दिहु, बड़की माई मझिलकी काकी आई गई। अरे चला बची गई तो तीर मार दिहु तू। कहो जीजी, मने देखती हो दादा, ऊपर से गभुआबो करैली सबसे बाकायदा। कहो कोयला, मने यस तहार हाथ गोड़ पिराए लाग रहा दादा कि तू हमरे खानदान में दादा अबहीं ऐसा नाई भा कि मर्द गोड़ दबावे मेहरारू का, चाहे मरत रही तो झिनकुआ का बप्पा नाई छुअत रहे गोड़। तब और का जीजी, अरे दादा हमरे तो एन्हन दिनन में ऐसा हथवा गोड़ा पिरात है तौने पर नाई छूता हमरे। का बड़की माई, दबावत दबावत नाई रहन, ऐसे इन्हीं कहीं सड़िया सम कइ दियो, पूरा गोड़वा नरहड़वा देखात है, तो इन्हीं का सड़िया खींचे लाग रहन, तनम दतुला बुआ आए परी फिन तोहरे लोग। अब और का दुल्हा हमरे नीक सूख जात रहे, खाना खाए परोस का धरा है। अरे दादा हमरे लोग के देखात है परोस का धरा है, हम कहाँ कही थे कि खाना धरा है तो खाए नाई जात रहा, ई तो नाई कहन। शुक्र मनाओ दादा बूढ़ा उढ़ा नाई आए परी, नाई देखती अब। जाओ जीजी, बूढ़ा का न कहती, बूढ़ा उढ़ा ऐसे कहबा करती तो ऐसे करती। मर्द गोड़ मेहरारू का अगर छुई दे तब पाप लाग जात है मेहरारून का। दतुला बुआ, तू तो अपन पाप और पुण्य अपने लगे लिहे रहो, तोहरे और का उता है कहा है। यही नाते एक खांची परिवार में बियाह नहीं होए चाहे, क्यों न क्यों जरूर फाटी पड़ेगी कोठरी में। तो जाओ दादा, कह दिए होती दादा तोहरे जहाँ दुई परिवार रहे वहीं बियाह करें। हाँ, का करे कह दिए रहे, करे हैं परिवार में बियाह तो अइबा करब, हमरे लोग घर द्वार कहाँ छोड़ के चली जाबे। रहे दे बड़की माई, रहे दे ना, कुछ बोले ना, वनहु बोल दिए तो अब झगड़ा बाजी जाई। अब बाबू चाहे जौन कह दे, हमरे लोग ना कही, बहू रही रखा थई। हाँ, वो पतोह होई के चाहे जौन कह दे, सासू होई के हमरे लोग सह ली नहीं। अजिया सासू ना आई होई कि चुपचाप सह ली अब। ये अजिया ससु ये तो डराती हैं, तोहरे लोग चाहे जब दाव पाक बोल दे लियो। हाँ तो दबाए वही अजिया सासु का, हमरे लोग का नाई। ओए, का दबाई है, दबावत तो हमसे ही। भाई मारे रहो भला, बिल्कुल ना दोहराओ ना, ये बस सुन लिया, जान जाइए सही दबावत रही। पहली बात तो पतोहे के कोठरी में इमें रहलक नाई चाही तोहरे लोग का। कई दाई कही जब से डोला पर से उतरियन, तब से आदत इनके लोग का आई, हम ना कहता है कि मुड़ावा पटक। हे, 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 मुड़वा उड़ा पटक पटक रुआवे का नाम नहीं। मुड़वा, मुड़वा पटक के रुआवे वाली तू है। अड़बड़ाई जाती है, एक सास में तना बोलती है। बतिया बाजी बाजी जाता है, देखो। हाँ तो कौन बेजा कही था, अपने दाई तो कह देबू कि यह मना कहा था कि मुड़वा पटक पटक के कितना रोई। ए बड़की माई, तू लागत है आज ढेर लड़ासी है। अब बरिसिया हमरे लागी। अपने मर्दे से दबावत रहन कि तोहरे हुआ। सिधाई का फायदा उठाओ थे भी नहीं कुछ बोली था नहीं। देखिए ललकी, देखिए दतुला बहिनी, कबूली। हाँ जीजी फुरा। हाँ भौजी कबुलवाए लई गयू। कबुलवाए लई गयू, कबुलवावे करती खड़ी है सब। जैसे कहा थी कबुलवाए लई गई, वैसे हमहू होशियार है, झूठ पुर कबूल दियन कि दबाव तो रहे काव कइ लेबू। फुहरिया बज्जतनिया बड़ी होशियारी बा ललकी। हाँ, नाई जीता जाए केहू, बाती से तो नहीं जीत पाइब। अब जाओ खड़े खड़े मुँह ना ताको, मरद का हमरे खाए दियो। बहुत मुहाती हो मर्द का देखे ना आज। रहे दे बड़की माई, रहे दे, केकर मर्द एतना नाई कह देत अपने मेहरारू का। मर्दे और मेहरारू का कैसन रिश्ता, जब एक दूसरे का दुख ना समझो। तनिक गोड़े में मेहरारू के टांस वांस लाग रहा है तो करियरे हाथे मर्दन के जांगर होत दबाई दी है तो का उनका पूछू घर जाई। हाँ सही कहो, कौनो बेजा नाई कहो। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, चाटे भरे पाई गई सब है। अरे वाह, तो दबाए रहा। कोई एक नीक है मरद दबाए दे हाथ गोड़ काम करे रहा है, दिन भर थकी रहा है। जाओ, हमें देखी के जरा ना सब है, तोहरे लोग थकी मादी रहा तो कह दिया करो, मरद करियरे हाथे जांगर होत दबाए दिया करे तनिक भर। जाओ फुहरियो, अकिल हो तो ऐसे करतू करिया ललकी। जाओ जीजी, मोट दी में कही बा। जाई थे बाऊ, जाई थे, जा सेवा कर, दबाव कामे आई। ऐसा है ना बड़की माई, इतना बउरही ना जानो कि कोयली दिए भी कबूल दी कि हाँ मरद हाथ गोड़ दबावत रहा। तोहरे लोग ऐसे कहवावत हो तब कही था, मने हम बउरानी आई कि अपने मर्दे से हाथ गोड़ दबवाई बे। हाँ, वह तोहरे लोग कही है ना बड़की माई, तब ये कह दी है, हम कह दिया ना, दोनों जने कह दिया ना। नाई तो इतना नाई नरदहे गिरा है कि मेहरारू गोड़ दबइहैं। चल रे ललकी, चल ओका खाए दे, का जानी हमरे लोग कुछ जानी पावा गा कि नाई जानी पावा गा, कि न सड़िए से गोड़वा वकर तू पतरा हुआ खींच करिया, बात का बतंगड़ बढ़ाइबे, बूढ़ा उढ़ा तक होई जाई बवाले ठनी, खाहू नाई मिली हजनियो खाना पानी। आ चली। हाँ जीजी चलो दादा, जनते हुई यहाँ घर में कौनो बवाल भय, तो वही दिन मुँहतर कवर नाई परे पावत। हाँ भौजी, तोहरे लोग का जतो अम्मा लोग से बाच जात है ना, तो एक कौर अगर हम नाई पाए तो वही दिन खाए तो हमरे दूध नाई बनत, लड़के भूखे सूत जात हैं। हाँ तो चलो दादा, चलो यहाँ से। देखियो हमारा दुल्हा। देखावत हू तो देखब काहे नहीं? यह कुल कही था 12-1 बज्जा राती में तब दबवाई लिया करो, जहिया थकी वकी रहो। तो तू हूँ सोंकेर में अभी खाना पानी खाए के समय रहा, हाथ गोड़ दबवावे लाग्यो। देखो सब जनी देख ली। तो डराते काहे हाँ? बहनवा मारा नाई गे दोनों जने मिलके। केहू नाई जीती हमसे, कोयली देवी होई, कोयली देवी। जाओ तू अब जाओ खाना खाओ। हे सैया जी, सैया जी, कुई, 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 सैया जी गोड़वा दबाला, जंगरा लगाई के।